अब ये सरकार, ये चुनाव आयोग भी, हाँ, ऐसा टाइम पे काम सौंपेगा ना कि बोलेगा, "इतने दिन में टारगेट पूरा करो।" का करे, गोड़ हाथ डाल दें का? हाँ, एक तो गाँव के आदमी से मांगो, ये कागज तो देते हैं, वो कागज, हाँ, बीएलओ लोग परेशान हैं, कहते हैं, "हम नहीं कर पाएंगे।" हाँ, ब्याह है, बारात है, तेरही है, भंडारा है, देखवारी है, सगाई है, रसम है, फलाना है, ढिम्पा है, हाँ, और हम यहाँ ऑफिस में बैठ के का आलू छीलें? हाँ, अरे, जब वो लोग कागज हमको देंगे, तभी तो हम कंप्यूटर में फिट करेंगे। नमस्ते सर। नमस्ते, नमस्ते। आइए बीएलओ अयोध्या प्रसाद जी। हाँ, बताइए, सारा कागजात ले आइए, सारा फॉर्म भरवा के लाइए, फटाफट हमें दीजिए, हम कंप्यूटर में फिट कर दें। हाँ, थोड़ा छुट्टी मिले, हमको भी एक जगह जाना है सगाई में। अरे साहेब, ग रहे फार्म बांटे साहेब, बड़ी मार मारे गाँव वालन के। एक ठो कहे कि भैया फोटो खिंचवा लो, का तो हमरे मेहरारू के फोटो खींच के काम देखौबे, ओकर कपड़ा उतार देबे, ऐसा कह के बड़ी मार मारे, खदेड़ देहेन, जान बचाए के आए हैं। अरे बाप रे, ऐसा हो रहा है? और नहीं तो का। आय, आय, आय। हम छुट्टी ले रहे हैं, जा रहे हैं एक हफ्ता के लिए। हाँ, मेडिकल के, हाँ, मेडिकल लगा के। आय, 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 आय। ये ऐसा नहीं हो सकता, तुम गलती कर गए। अभी गांव में जाओ, मैं सभी बीएलओ को मैसेज कर देता हूँ। बीएलओ साहब जाएं तो पहले गांव के प्रधान से मिल लें, हाँ, और प्रधान से मिल लेंगे तो प्रधान अपना एक देवदूत भेजेंगे गांव में, वो गांव वालों को समझा देगा, फिर उसके देवदूत को साथ में ले जाइए, कोई कुछ नहीं बोलेगा। डायरेक्ट जाओगे तो आराड़ फराड़ समझ लेंगे। आजकल लोगों का आधार कार्ड लेके नंबर डाल के ओटीपी सेंड करके, हाँ, फर्जीवाड़ा हो रहा है, हाँ, ऐसा नहीं जाना था डायरेक्ट। अरे साहब, वो सब तो ठीक है, लेकिन प्रधान के देवदूत का होता है? यार, तुम एकदम भटकवारे हो, हाँ? बीएलओ बन गए फिर भी। अरे यार, हर गांव में, हर प्रधान के, हाँ, हर लोग के साथ में एक चमचा होता है, दलाल होता है, समझे कि नहीं? हाँ, सेवा पानी करने वाला। हाँ, उसका पगार एक दो समोसा, एक दो चाय होता है बस। हाँ, तो आगे पीछे घूमने वाला। हाँ, समझ गए ना? हाँ, हाँ साहब, समझ गए। जरूरत पड़े ना, हाँ, तो नजदीकी थाना से संपर्क कर लेना और दो हवलदार लेके जाना। हाँ, सबसे पहले हवलदार की जरूरत नहीं पड़ेगी, तुम जाके वहाँ गाँव के प्रधान से मिलो। हाँ, वो अपना एक देवदूत भेजेंगे। चमचा कहन शर्म लागल का साहब? हाँ, हाँ, क्योंकि हम लोगों में भी होता है ना, एक के ऊपर एक के ऊपर एक होता है, तो नीचे वाला ऊपर वाले के चमचाई करता है, पोस्ट पाने के लिए, सैलरी बढ़ाने के लिए, तनख्वाह बढ़ाने के लिए। हाँ, तो वो ऊपर ऊपर, जैसे तुम मेरे चमचा हो, मैं किसी और के चमचा हूँ। चमचा शब्द बुरा लगता है, देवदूत बोल दे तो समझ जाते हैं। हाँ, हाँ, सेवादार। ऐसा काम बहुत है, समय कम है, फटाफट जाइए और मिलिए प्रधान से और फटाफट एसआईआर करवाइए। हाँ, फार्म भरवाइए। ठीक है साहब, जाते ही अब की बार। ए, चपरासी, चाय लाओ। अरे यार सुखे, गांव के आजकल माहौल का बा? गांव का माहौल बहुत खराब बा प्रधान जी। काहे बे? प्रदूषण फैला बा का? दिल्ली वाला यहीं आए बा, हाँ? कि इथोपिया वाला जौन उ विस्फोट भवा बा, ज्वालामुखी यहीं आए गा? नहीं प्रधान जी, नाला, नाली, खड़ंजा, हाँ, ई सब खंभा, ई सब बिजली के जौन वादा करे रहन, एक्को पूरा नाहीं भवा बा। गांव वाले बहुत गुस्सा में हन। और सबसे बड़ी दुख भरी कहानी तो उ बा आपके लिए कि अब की बार आपके सामना बनवरिया से होई। हाँ, बनवारी के मेहरारू बाटे मोटका देवी, वो चुनाव में लड़ी, आपके भयंकर टक्कर देई, और ओकर टक्कर में जीत न पउबे। अरे बे सुखवा, तै हमार खात है कि बनवारी के खात है, हाँ? आप कहन गांव के माहौल बताओ तो गांव का माहौल बतावत ही, बस हमसे लेना देना ना है। हम तो चाहित कि बनवारी हार जाए, अरे आपे प्रधान रहे। ऐसा है, गांव के लोग जौन है ना, बहुत जल्दी पलटी मारत हैं। हाँ, गांव में घूम और लोगन के चेक कर, का मनसा है। हाँ, मुर्गा दारू बंटवाओ जम के, हाँ, खिचड़ी उचड़ी खिवाओ। अब की बार मुर्गा दारू पे क्यों ना बिकी, सबको कह दिए आए, विकास चाही। हाँ, तो फिर ढूंढ के बा विकास, जौन 1500 होए, ले आओ, उनका दे दे। यही तोहरे लंठैये से प्रधान जी, अब की बार सरकार दे दिए बाटे अल्टीमेटम कि अब की बार चुनाव उहै लड़ी, प्रधानी उहै लड़ी, जे कम से कम बीए पास होई। हाँ, और ओकरे ऊपर कौनो केस ना होई। अरे भैया, अरे, तो प्रधान जी के घर यही है? हाँ, खदेरीपुर वाला प्रधान जी। नहीं। अबे सुखवा, ई का कहता? मतलब कि अब यहाँ है, बस 2-4 महीने के मेहमान है बस ये प्रधान। ऐसा कौन सा इनका रोग हुई गवा बा? हार्ट अटैक का मरीज है का? हाँ? तीसरा वाला हार्ट अटैक है का, लास्ट वाला? हाँ? तो इनका कौनो ऐसा कुछ बात जिन बोले नहीं, हार्ट अटैक का जिन निकल नहीं। अरे नहीं, नहीं, 3-4 महीना बाद चुनाव आई, और चुनाव में हार जइहीं, तो वही कहत है 3-4 महीना का मेहमान बाटेन, प्रधानी बा इनकर बस। अरे यार, ऐसा बोलो ना, हाँ? 2-4 दिन हो चाहे हफ्ता हो, ऐसे हमसे का मतलब है? आज तक रही कि ना रही प्रधान? हाँ, हाँ, है। बोलो, बोलो, का काम है? हम फूलपुर ब्लॉक से आए हुए हैं प्रधान जी। हाँ, बीएलओ हैं, एसआर कराने आए हैं। अबे सुखवा, हमार घोटाला पकड़ा गवा का बे? जौन ई ब्लॉक से आए बा मनई, एफआईआर करे। एक नंबर के है चूतिया, हाँ, अनपढ़ गंवार प्रधान। अरे वो एसआर करे आवे तो का एफआईआर सुना देबे। हाँ, सरकार सही फैसला लेत कि अब की बार पढ़ा लिखा मनई चुनाव लड़ाई। हाँ, तोहरे जैसा बकचोन्हर मनई नहीं। बे सुखवा, ढेर बार बोली जिन बोले नहीं, पेलवाई जब समझे के नहीं। हाँ, भले अनपढ़ है, लेकिन दिमाग बहुत बाटे। हाँ, राजनीति हमसे ना खेल पउबे। हाँ। अच्छा, अच्छा, हाँ, तो हियाँ काहे आए हो? काल आपके गांव में आए रहे, हाँ, तो एक जने के कहे, "भैया, अपने पत्नी का फोटो दे दो।" तो कहन, "काहे बर दे देई?" हम कहे, "बोलाए ले भैया, हाँ, हम फोटो मोबाइल में खींच ले, निकाल लेबै, हाँ, हम चिपकाए देबै, सारा काम कइ देबै, फार्म वार्म भर देबै। हमका पता है गाँव का आदमी उतना पढ़ा लिखा नाहीं है, गलत फार्म होइ जाई।" हाँ, तो बस इतने पे एक मिला मारे भैया, दुइ चार मेहरारू मिल के प्रधान जी बड़ी मार मारे, भगा देहन। तो वही हमका बड़ा अधिकारी बोलन के जाए के गाँव में प्रधान मिल लो और प्रधान डुग्गी पिटवाए देही, ओकरे बाद काम होइ जाई। हाँ, और एक बात और कह रहेन कि प्रधान नहीं, ओकरे बगल प्रधान के का नाम बोले रहेन, कामदार, नामदार, अच्छा छोड़ा, चमचा रहत हन। प्रधान के बगली चमचा खड़ा रहत हन, जाए के गाँव में सबके समझाए दिए तो वो समझ जाई। और डायरेक्ट केहू आवत है, आधार कार्ड मांगत, पैन कार्ड मांगत है ना, तो फरार समझ के मारे लागत है। वैसे बात सही कह रहेन हमारे बड़ा अधिकारी। तो प्रधान जी, आप एक काम करें, अपने जौन चमचा होत हैं, उनका भेज के गाँव में सब मनई के समझवा दो, हाँ, कि एसआईआर का फार्म भरा जा रहा है, हम फार्म वितरण कर दें, भर के हमको दे दें यहाँ पे, और हम जाके अपने उच्च अधिकारी को दे दें। हाँ, फटाफट। अच्छा, अच्छा, तो ठीक है, अबहीं हम डुग्गी पिटवाई देई थी, लेकिन कुछ व्यवस्था होए चाही। अरे यार, कैसे प्रधान हो, हाँ? अरे, कोई अगर बाहर का अधिकारी आता है तो प्रधान उसका खातिरदारी करता है, ताकि वो प्रधान का बखान करके जाए, हाँ? क्या चाहते हो कि प्रधानी अगली रहे या ना रहे, हाँ? अरे, हम तो मजाक कर रहे थे, बैठो, खाना पानी करे, हाँ? सुखे, पूरे गांव में जाबे, डुग्गी पीट के आओ, हाँ, कि ऐसा है, एसआर हो रहा है, और फार्म वार्म सब वितरण कर दें, फोटो वोटो ले लें अपन अपन, आधार कार्ड जौन जौन लागे, बीएलओ साहब से मिल के, हाँ, ये तो इनका लिया जाएगा, सब के जानकारी दो, हाँ। अरे गाँव में कौनो छूटे ना पावे, हाँ, सबके वोट आवे चाहे, हाँ, वोट कट जाए तो हमार वोट कहाँ से पड़े, हाँ? एक बात सुन ले प्रधान जी, हम तोहरे साथे यहाँ रही थी व्यवहार के खातिर, हम तोहर चमचा ना होई, समझे कि नाहीं? हाँ, तोहरे वोट के खातिर हम जान दे देई थी, प्राण त्याग देई थी पूरा, भूखे प्यासे रह के, हाँ। तू खाएन पिए होता तो कौन होइ जाता, खम्बा होता, वही हाल बा। बड़े हुए तो क्या हुए, जैसे पेड़ खजूर, पंछी को ना छाया मिले, फल लागे अति दूर। कबीरा। ऐसा है प्रधान जी, कबीर दास के दोहा बाद में गाएं, पहले हमार काम करवावें बस। हाँ, ठीक है, जाते हैं, जाबे। अरे आवे साहेब। तू का ई लोहा लकड़ी लेके खड़ा रहत रहा, केहू मनई आ जात है तो ओका आगे चेक ओक करे, हाँ, पता चला गोली मार के निपोर के चला गवा, हाँ, तो ओका रखे कौन फायदा, हाँ? आवे साहेब, आवे। अबे हे सुखवा, ई मनई के कहाँ लेके घुसा होता हबे? हाँ, ई मनई जौन है कल ही आए रहन, आधार कार्ड फोटो खींचत रहन, हाँ, आधार कार्ड लेके मोबाइल में डाई, अब बाद में वो कहे कि ओटीपी आई हो देव, हाँ, ऐसे कह के पैसा ऐंठा था। अरे यार, तू लोग गलत समझ लियो, ऐसा है, कल आए रहन, तू लोग झगड़ा करे वाला का? अरे भैया, यही था, कल ये दोनों लोग हमको बहुत मारे थे। का जाना है, एकर साथ तो हमको कूटब। अरे यार, सुनो तो यार, अरे यार, ये आए यहाँ ब्लॉक से, हाँ, नया वोटर लिस्ट बनत बा, हाँ, जेका कहत हैं एसआर, हाँ, समझा? हाँ, तो वही आए हैं, बीएलओ साहेब हैं, अपन आधार कार्ड और जवन जवन मांगत हैं कागज, एक ठो फोटो, हाफ फोटो दे देव, फार्म भर दें, जैसे जैसे बतावत हैं बस, बाकी कुछ होई ना। आए हैं प्रधान जी से बात करेन हैं, अगर ज्यादा भाई दिक्कत होई तो थाने से वहीं एक गाड़ी पुलिस बोलइहीं, हाँ, पिछवाड़ा एकदम मुरब्बा बनाए देहीं, समझ में आए, समझे? प्रधान जी से बात भई, बस सरकारी आदमी हैं, सरकारी आदमी के काम में दखलंदाजी दे के मतलब है सरकार के रोकब है, हाँ? हाँ, तो सरकारी काम में बाधा डाले के चक्कर में जेल जाबा, जमानत होई ना, कम से कम 5 साल। अरे वही तो मैं भी बताना चाहता हूँ कि सरकारी आदमी से पंगा मत लेव, हाँ। अब की बार प्रधानी जीत जाब ना तो हमें खुदे सरकार बन जाब। अरे यार, लगता है ये भी पढ़ा लिखा नहीं है का? अरे प्रधान बनेगा, सरकार नहीं, समझे कि नहीं? अरे वैसे बीएलओ साहब, अगर ये दोनों जने से मिला होता तो काम होइ गया होता ही। हाँ, प्रधान के लगे जरूरत ही नहीं पड़त जाए के। अरे यार, कितनी बार बताऊं कि यही दो लोग तो पहले मिले थे, हाँ, और हमको जम के कुटाई कर दिए, हाँ। एक तो वो काला कोयला की तरह पीछे खड़ा है, हाँ, ढुकनी जैसा बैगन, हाँ, वो भड़का हुआ था मेरे ऊपर, और ये मिला ये लौकी जैसा शकल वाला, तो हमको पिटवा दिया एक औरत के साथ में, हाँ, बोलो। बोला कि तुम्हारा फोटो खींचेंगे, एआई से कपड़ा उतार देंगे, ऐसा है, फलाना ढिमपा है, बताओ, हाँ? क्या है, अब भरम दूर हो गया है इन लोगों को, अब फार्म भरेंगे, हाँ। अरे साहेब, ये दोनों जने हैं, ये गांव के एक नंबर के तिड़ीबाज मनई, हाँ। धोखाधड़ी, चोरी, छिनैती, कौनो चीज बाज नहीं आई, हाँ। अच्छा, और तुम हो दलाल, चमचा प्रधान के? ए, नहीं, नहीं, प्रधान के पार्टनर है। अबे कुछ भी कह दे, प्रधान के दलाल, प्रधान के चमचा ही कहलाउबे, समझे कि नहीं? ऐसा है, आपस में झगड़ा झंझट मत कीजिए। हाँ, वो स्कूल पे मैं वहाँ पे अपना कुर्सी लगाता हूँ, वहीं पे आइए, एक एक फार्म देता हूँ सबका, जैसे बताता हूँ वैसे भरिए वहाँ पे। हाँ, दीजिए, आज तक का टाइम है, ठीक है, आइए फटाफट। हम चली भैया, बहुत काम बा। जा, जा, प्रधनवा के, हाँ, गोड़ पकड़ के लटक सारे। मोटके सुन, अपन फोटो बा, आ लेके चल फटाफट, हाँ, खाए बनाए के, नहीं देर हो जाए, फार्म भर दे, हाँ, और नवा वाला जौन बा निर्वाचन कार्ड, वोटिंग कार्ड मिल जाए। हाँ, पुराना वाला वैसे खराब होइगा, मूस काट देहे बा। हमरे पास फुल बाटे, चली? अरे हाफ चाही। अरे तो कौनो बात नहीं, फुल वाला में हाफ काट ले। हाँ, इनकर गोड़वा काट ले, मुड़िया काट के दे दे ओका, गोड़वा काट के घरे रख दे। आवा दहिजरू के नाती, हम तोहरे मूड़ गोड़ काट दे। हाँ, हमार मूड़ कटबा? अरे हम फोटोइया में कहत है और का, मुड़िया वाला काट के दे दे, हाँ, बाकी धड़ यहीं रख दे। हाँ, सही कहत है। और समय लागे ना, तो ये भाई 18 साल का नहीं भा। ते हम कब के होइ गया है, हमार बियाह ही नहीं करता है तो हम का करी? देख, माने या ना माने वाला बात है, ते 18 साल का होइ गया है, लेकिन आधार कार्ड, जन्म तिथि जौन लिखाई गो, वो हमें नहीं भा है। बस ओकरे बाद होते, वोट दे लाए होते तो वो होते। ऐ जनगणना ना हो, ऐसा रहा है, समझे कि नहीं? चला खाना खाए लो, चले। एक एक करके लाइन से आइए। हे छेदी काका, हे, तोहार तो उम्र हो गया बा यार, रिचार्जवो खत्म हो गया बा, हैं? कब ना कब तो वो पूड़ी खियावे के जुगाड़ में, हाँ। कब से हम जोहत है, हर ठंडी बीत जात है कि यहाँ गाँव में, हमरे मोहल्ले में पूड़ी बा, हाँ। तो यार, तू ठंडी में रिचार्ज करवाए के ठंडी बिताई लेत है, हाँ? बनवारी, दिमाग मत खराब करे नहीं, बड़ी मार मारब, इहो समझ लियो। अरे साहब, अब केका जोहत है? हाँ, बाँटा फरमवा जल्दी से। एका सारे रंगवा मने के ढेर जल्दी पड़ी बा, हाँ? अरे रुक जाओ, सबको आने दो एक साथ, हाँ, ताकि फार्म देने के बाद मैं समझाऊँ कहाँ कहाँ क्या क्या भरना है, कैसे कैसे भरना है। अरे जल्दी से फार्म भरवाओ, हमार भैंस अबे, हाँ, कोई डावे के बाटे। अरे जाते ना, रोके हैं का? जा, भैंसियो ले आए, वहू को बनवा लियो।